कहते हो? हाँ? जौने आउट एरिया में गहरौली में बस गए है, यहाँ ना काम आ ना धंधा। हाँ, सही कहा था, कहाँ से दुइ पैसा आवे? और का, घरे खर्चा कैसे चले? हाँ, जाए पहले सवेरे कमाए, और का करबे, घरे बैठे थोड़ी काम चले। कहते जौन बिजवा दे रहे बनावे के ना? हाँ। बनी गा। बनी गा बाटे, फिर जा। तो हम सोचे थे चला जाई दुबई। जा, और का करबे, घरे बैठे और काम। कहिया जान ला रहबे, खर्चा पानी चलबे नहीं करे, ऐसी बढ़िया हम कहे चली कमाबे के रे। हाँ, दुइ पैसा आए तो घरे में। और का? तो जाई? जा। तू चलबो? लिया चलो, तो हमहू चली चलबे। जा, बैग पैक कइ के आवा, फिर चली जाए। जा, तो लेके आई थी। जा। पैक कर दो। हाँ, पैक कर दीन। तो घर में ताला मार दूंगा। हाँ, घर में ताला वाला मार दीन ही। चले फिर? चला। चल। चली, चला जाओ दे। चलत तो वही, बैग थमाए दे, अपने ना ले पावत हा। अरे लेन यार, तू सड़िया सही लागत है, मैचिंग करता तो सड़िया पे। हाँ, मैचिंग के मारे, तू मारे हमार हालत डाउन खराब कर देता हा। हेलो, हाँ, सब बराबर है ना? भेड़ बकरी गिनती कम न हो चाहिए। अगर कौनो भेड़ बकरी कम हो गया ना, तो तोरे सबका पगार में पूरा हम पैसा काट लेबे। पाँच पाँच छह छह जने का करता आलू छीलता हुआ, पानी दाना का देखे जा, ठीक है? और कौनो दिक्कत हो हमें लगे तुरंत फोन करे, हम आए के मौके पे देख लेब, ठीक है? डॉक्टर उक्टर सब भेज दे, बीमार उमार हो ना, हमको बताया ना, ठीक है? नमस्ते सेठ जी। नमस्ते। और भैया, कैसे आया? कहते सेठ जी, कतौ कौनो काम मिल जाए, काम का कुछ? हाँ, काम तो मिल जाए, तो कर होता है। गन आ रहे हैं, देखा, पाँच छह मनई लगा रहे हैं, उनका पता कर लेता ना। असल में इलाका में हम नया आए। नवा आया, ठीक है, हम वहाँ पाँच छह लेबर लगाए हैं। हाँ। सब हमारे पास ये जो है, भेड़ चरावे जो है, रोजगार खोले हैं, ठीक है। ठीक है, हमको सबका कौनो काम मिल जाए, मतलब, अबे यहाँ हम सब नया आए हैं, हमका मतलब पेट पाले के लिए कौनो भी काम मिल जाए, हम सब करब। ठीक है, कौनो बात नहीं है, रहे जहाँ हमरे भेड़ बकरी झुंड रहे, वही जाके चराया, ठीक है, और वही तोका राशन पानी सब कुछ मिले, वही बलायक है और ओकर देखत रहा, ठीक है? ठीक है। और कौनो दिक्कत परेशानी ना हो पावे, अगर दिग्भ्रम हो हमने के तुरंत फोन के, हम डॉक्टर भेजब, हर चीज, कौनो चीज दिक्कत ना हो जाए। ठीक है सेठ जी, चला कमो दिखाए दा। मगर भेड़ बकरी अगर कम हो जाए तो हम पैसो काट ले पगार में, जान ले तो। नहीं, अपने हिसाब से पूरा रखवाली अच्छे से करा। क्या ठीक है, अच्छा है, हमारे जो चला जाए यहाँ पे लगभग 3 किलोमीटर दूर पे। हाँ। भेड़ बकरी है जो टेंगुआ मार्केट से जो है, पूरब साइड पे अभी लगा है, फोन से बात होत रही। इसके बाद हम देखे ना, चलते हैं, दिखाई देते हैं। चला ठीक है। ठीक है। चला चलते हैं, आओ। चला आओ, दिखा। और भाई, काम ठीक ठाक चल रहा है? बहुत बढ़िया भैया। बहुत बढ़िया है? हाँ। कोई प्रकार दिक्कत उक्कत नहीं? नहीं, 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 कोई दिक्कत नहीं है। अच्छा है? छोटे, अबे तो भोजन वोजन बनोता है। हाँ, हाँ। हाँ? भोजन वोजन खाई के, ओके बाद लेके जावे, फिर चलोगे ना? हाँ, हाँ। दो ठे नया नया वर्कर आया। तो भेज दे। इनहू रख ले अपने में। हाँ, हाँ, ठीक, रख दे। पूरा है साल सब। अच्छा, अच्छा। इनके यहाँ काम धंधा बहुत भुखमरी है। हाँ, हाँ। यही तोरे साथे रही है। हाँ। भेड़ बकरी के जोड़े चलाई है। और एक बेचारी लड़की हुआ है। अच्छा, तो अपन अच्छा। बनाई खियाए तो सबका सुविधा हो जाए। ठीक, ठीक, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। बाकी कोनो दिक्कत हो तो हमका बताया, ठीक है? नहीं, नहीं, कोनो दिक्कत नहीं, ठीक है, भेज दो इनका। और कोई परेशानी, दिक्कत? नहीं, नहीं, और कोई दिक्कत नहीं। हाँ, तो ठीक है भैया, जाना। इनका रख ले अपने साथ में, निकल। हाँ। गिरोह में इन्हें रख के रहा, जैसे कोनो वर्कर आवा, नवा बेचारे भुखमरा रहा, उन्हों जोटा रख लेवा करा। बाकी पगार तो हम देबे करबे। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। ठीक है? अब बाकी यहाँ कुछ आवत है नहीं, कस्टमर बिक्री उक्री होती है नहीं? नहीं, अबे तो बिक्री, अरे तुम्हारी लोग तो बिक्री करियो, हम का करबे? अरे हम कहीं करो, आवत है, हमसे बात करो, करा ना। अच्छा, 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 ठीक, ठीक। ठीक है, बहुत जरूरत है, चले भैया। हाँ, हाँ, जब माल लेके चला जाए, ठीक है? चला जाए शाम की, हाँ। लेके जाके फिर बैठा जाए। ठीक, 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 ठीक। आज के बाद यहीं रहे दोनों जने, ठीक है? ठीक है, ठीक है। इन्हें झुंड में इनसे भोजन वोजन बनावत बनत है कि नहीं? नहीं, सब अगर जौन ना होए, हाँ। अगर बता दी, बस सब कह ली है। अच्छा, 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 हाँ, चलो ठीक। तो बनेंगे। नहीं, ठीक। घर पे खाना नहीं बनावत रहे। हैं? घर पे खाना नहीं बनावत रहे। बना लेती रही है? बना लेती। ठीक, कोई बात नहीं फिर। ठीक है, आज के बाद ये बैग वैग धर जा, इन्हीं को वर्दी में आ जा, ऐसे हाँ। नोटा छेड़ी भेड़ी चलाया, ठीक है? आज जब घरे जाए को बता दिया, पगार तो दे चला जाएगा। ठीक है। मगर एक साल पहले ना जाने भाई। ठीक है। सिस्टम ऐसे है। ठीक है, हम सब काम करब। कोनो बात नहीं है, तो चलिए फिर। ठीक है, चलो। चलते हैं, इनके साथ रहे अपन। ठीक है। आज के बाद काम पे लग जाए। ठीक है। आराम कर ले, जा, थका मांदा हो गया तो दूर से आया। नहीं, थका नहीं। तो ठीक है, काम करा चल। ठीक है। चला भैया, दिखाई दे कमो का करेगा। कमवा का करेगा यार भैया, बस लठिया लइके दिन भर भेड़ी चराना है और शाम के रुकना है किसी खेत में, फिर बनाना खाना है, और कोई दिक्कत है, ज्यादा कोई काम नहीं है। ठीक है। कब चलेंगे फिर? अरे बस खा पी लेव, खाना बन गया है और तुमहूँ बस लोग खाइ लेव, दोनों आदमी, और फिर इसके बाद चलेंगे। ठीक है। दिन भर इधर उधर घूमेंगे, शाम के फिर कहीं बसेरा यही आ जाएंगे, फिर बनाएंगे खाएंगे। ठीक। कोई दिक्कत नहीं है, काम में ज्यादा दिक्कत नहीं पड़ेगी। टाइम पास हो जाएगा अच्छे से। टाइम अच्छे से पास हो। बहुत बढ़िया, बहुत ही सुंदर टाइम कटेगा आपका, कोई दिक्कत नहीं है। ठीक। और कोई दिक्कत परेशानी हो तो यार सेठ जी है ही हैं, हम उनसे बता देंगे। ठीक है। कोई दिक्कत हो बताना, फिर हम हैं। ठीक है, बस यही पैसा वैसा टाइम पे मिल जाए बस। नहीं, नहीं, पैसा की टेंशन मत लेना, पैसा वैसा सब मिल जाएगा आपको, कोई दिक्कत नहीं है। तो भैया, ये घोड़वा का करा था? एमा भैया सामान वामान लादा जात है नी। सामान लादे के पड़े? सामान वामान एमा सब लादे के पड़ी, तुमका देख रेख करे के पड़ी, यही ड्यूटी है तुम्हारी। ठीक है भैया, हम जान ले एक हेल्प करे ही घोड़ा। हाँ, हाँ। और क्या है? और ये घोड़ा ये है। भैया, ये वाला घोड़ा कौन से काम पे आए? ये वो लादे फांदे के काम पर आए। दो दो घोड़ा? हाँ, दो दो घोड़ा, इसको चारा पानी करना पड़ेगा, इसमें सामान खिलाना पड़ेगा, इसके हाथ पैर दाबना पड़ेगा शाम के। अच्छा, मारेगा तो नहीं? नहीं, नहीं, मारेगा नहीं। नहीं, सुना है घोड़ा बहुत काटते हैं। नहीं काटते मारते नहीं हैं। अच्छा, एकदम समझदार है। बहुत समझदार है। और क्या काम है? अब भेड़ी दिन भर चराना है। भैया, चला हमका भेड़िया दिखाए दा। हाँ, आवा हम, ए भैया, आवा हम भेड़िया दिखाए दे इनका। आजा तू इनके साथ, इनके भेड़िया दिखा दे तनी। रुका भैया, उनका आवे दा। हाँ। ठीक है, जा फिर आप सामान जा पैक कर ले, हाँ, सामान हमका दिखाई दे। हाँ, ठीक है, हम सामान पैक कर ले। हाँ। और एके बाद फिर भेड़ी देखिए, बच्चे उच्चे सब देख ले, रह न पावे, हैं? ठीक है, ठीक। हाँ, कहीं जंगल झाड़ी बहुत है, रह न पावे। ठीक है, चलो भैया, दिखाई दा। अब हो भैया, यह मलवा हमार। का भैया, काहे मोबाइल चलावता है? मालिक आ जाए तो चिल्लाई हमरो का तोरा के, यही ता कमो चलेगा तोर। का भैया, बंद करे करा के। मैं मोबाइल ना चलावा यार, ये। हाँ भैया, यही काम है आपका। झाड़ी झूड़ी में बच्चा बच्चा घुसे के देखने रहना, मालिक को भाई कहना आदेश है। ठीक। भाई चिल्लाए उल्लाए तो अपना समझना, ये तुम्हारा कार है। यही सब भेड़ी चरावे? हाँ भैया, यही काम है अपना। ठीक है, हम सब चराउबे। ठीक है भैया। ठीक है, आप जाएं, हम मतलब एकर लखे रहबे, ठीक है? हाँ भैया, हम ही साथ में चलेंगे, तुम भी ना चलोगे, हम भी नौकर हैं आपकी तरीके, जैसे ठीक है, आप भी चलोगे? हम भी हैं। डंडो हम ले ली? हमारे अलग हैं। डंडो ले ली? जी भैया, ले लो। ठीक है। चला बबुआ, आगे। ठीक है, अभी तो बैठी हैं यहाँ। हाँ भैया, अभी बैठी हैं, थोड़ा सामान वामान भई जाए तो फिर आगे गाड़ी बढ़ावा जाए। तुम भी पानी वानी पीना हो तो मंगाया जाए। नहीं, हम पानी अभी पी के आ रहे हैं। ठीक है भैया, जो बात हो अच्छा है। ठीक। ठीक भैया, और जरूरत है? हट। जा दे भाई, जा, जा। चल। है। चल। है। चल। बच्चे खातिन ले लो, बच्चे खातिन लो। आराम से निकल जाए, ठीक है ना? हाँ, ठीक है, निकले दा धीरे धीरे। निकला दिया। इस पे हेराबो न करे। हाँ, गिने रहा कै ठी बाटे, नहीं मालिक बहुत बिगड़बो करिहैं। हाँ, 700, हाँ, 700। अच्छा। क्या करे यार, जा जल्दी। वो खेत जाम कर दो, खेत।